मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। यार मेरे यारा, वादा निभाना, याद रखना, कहीं भूल न जाना। यार मेरे, यार मेरे, जाना नहीं, हाँ, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। देखिने केतनो लइका, नजरी से हमरे उतर जाला, हाँ, नजरी से हमरे उतर जाला। जब जाने के मैसेज आवेला, दिलवा के धड़कन बढ़ जाला। जब पियवा के मैसेज आवेला, दिलवा के धड़कन बढ़ जाला। है, जब हम लगावेलीन लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेला, जिला टॉप लागेला। कमरिया आह, कमरिया आह, कमरिया हमर करेला चाला, कि लॉलीपॉप लागेला। अय्या हमार बड़की जिज्जी, का करत हो हमार बड़की जिज्जी हो? का करत हो तू? अबे नहीं मौका मिला रहा क्रीम पाउडर लिपस्टिक लगावे के। का बताई दखनहा बहिनी, जनतू नाई, अबे लगा रहे नहाए के बदिया तेला वाला, फिर खोराए जाता ठंडी, जनबे करत तू हूँ हतवा तवा। तो कहीं लाओ फिर से तेला वाला लगाए ली, फिर लग गया काम दाम करी, खाना पीना बनाए बनाए भी लग गया। ए हमार जिज्जी, भगवान जाने कहा थे जिज्जी, कुछ बनाओ ना जिज्जी, हमें काहे कि ना मीठा खाए मन कहत बाटे हमार जिज्जी हो। मीठा खाए मन कहत बाटे, तो मंगा ना लिए तू बिस्कुट उस्कुट, कौनो चीज, मीठा चॉकलेट वॉकलेट। नाही हमारे जिज्जी, उ मेरे मीठा नाई जिज्जी हो, दूध रहे और कौनो फ्रूट व्रूट वाला रहे जिज्जी, ई मेरे हमारे मीठा खाए मन कहत बाटे। उ मेरे नाई बिस्कुट उस्कुट, अभी तो मंगाए रहे ने कल पापा से बिस्कुट उस्कुट, तो हमारे जिज्जी उन खाए नाई मन कहत बाटे जिज्जी हो। अच्छा तो बताओ कौन मेरे मीठा, अच्छा कौन चीज बनाए दी बतैबू? या हमार जिज्जी, सही बताई तो हमार जिज्जी हो, हमें गाजर के हलवा खाए मन कहत बाटे जिज्जी, बहुते नीक लागत है हमें गाजर के हलवा, और खाऊ मन कहत बाटे जिज्जी, तो बनाए दो जिज्जी, प्लीज जिज्जी, बनाए दो जिज्जी। बस ये बात बाटे। अरे तो बनाए काहे ना दे, बनाए दे बिल्कुल, अपने बहुत बाटे गजरिया। और चलो खेतन जाई थे और गाजर उखाड़ के लेके आई थे और घरे बनाए तुम्हें खियाई थे, ठीक है? हाँ, तू चिंता ना कर, ठीक बाटे। हाँ, अपने ऐसा कौनो चीज होत नहीं कि जौन बोए नहीं जात है। हाँ। ई हुई ना बात हमारे जिज्जी, तोही सही नाते कहा थे ना हमारे जिज्जी हो, तू हमारे बतिया मान लिया तू। हाँ। चला ठीक है। हाँ, ये क्रीमिया लगा ली, तेलवा लगा ली, तब फिर ओकरे बाद जाई तो खत्म, ठीक बाटे। हाँ, चिंता ना करे तू, हम तुम्हें कुल चीज बना के खियाई बा। से तो लोग बताओ, तो लोग के का खाए मन कहत है। हाँ। तो ठीक है, दखनहा हो, दूध वूध बाटे कि नाई बाटे? हो तो ना, जा देखो फ्रिज में दूध वूध बाटे, और ना होई तो कल पापा को भेज के मंगवाई लू, ठीक है? ठीक है, हमार जिज्जी जाइत है, हम वो ललका जाब ना खेतवा में, तो ले आइब गजरिया, ठीक है? तू जाओ, से दूध वूध मंगाई के रेडी करे रहो, ठीक बाटे? काजू वाजू काट के रख दी हुई लगे, ठीक है? ठीक है हमारे जिज्जी। अयो हमारे जिज्जी, देखा तो खेतवा में कितना मस्त गजरिया तैयार होई गवा बेचे लायक जिज्जी, कितना मस्त लागत है ना जिज्जी। हाँ ललका सही कहा था, बेचे लायक होई गवा बाटे, बात करी तो बनवारी से, हाँ। अरे जाए के। हाँ हमार जिज्जी, बेचे भी बहुत, नहीं खराब हो जाई, सड़ो जात है, जनबे खातिर पानी बूंदी बूंदा पड़ जाई तो औरो खराब हो जाई। चलो ललका, अब होई गवा बाटा बहुत है, हाँ गजरिया इतना बहुत बाटा ददई, बहुत ज्यादा लागत बाटा। चलो सजोग ना, तो सलाद लाद खाई लिए, हाँ, नहीं तो इसे खाई नहीं, लड़के हैं नहीं, हर बार खात कर चल जाइए, हाँ, ये तो। हाँ, हमार जिज्जी, चल तू ही अपने खेतवे तो हो, बार बार आ जाओ, ये ताजा तोड़ के लेके जब मन कही खाए का हलवा हलवा, तो बनाई लेवा जाई, हाँ, नहीं तो बासी नीक नहीं लागत है। सही कहा तू ललका, चलो। अय्या जिज्जी, देखो इतना सही बाटा हलुआ। अरे कहाँ ललका, ई तो हमरा ही भर का बाटा सिर्फ। हाँ, नहीं का तू एकदम और छिला बहिन और घिसा, ठीक बाटा। हाँ, तारे लोग घर भरती तो है नहीं बाटा बहिन। हाँ? अच्छा ठीक बाटे जिज्जी, और छिल लेते हैं, हाँ, आधा बात खाई जाई ठंडी में तो जनबे करत ही कुल खाए मजा आवत है। ये देख ना, हाँ, हम छिलत ही, तू घिसा, ठीक है? ठीक है हमार जिज्जी, लाओ घिसी। ई का बनत है मोटका दुल्हन? देख ना ई वो अम्मा, हलवा बनत बाटे गाजर के। उ तो दिखाते बाटे, इतना कुल का ओकरा बनावत हऊ? आई अम्मा, खाबू नहीं का? इतना कुल बनत बाटे। अरे सब लोग के खातिर बनत बाटे, इतना इतना सब खाई। अच्छा ठीक बा दादा, बनाओ जौन तोहरे लोग के मन कहत है। अच्छा बैठो अम्मा, बनी भे बाटे, लो खाई लियो, देखो बताओ कैसे बाटे, बना बाटे। हाँ लाओ दुल्हन लाओ, देखो कैसे बना बाटे। वाह, कितना गजब बना बाटे, वाह। सही में दुल्हन बहुत मजा आइगा, मजा खाए में, एकदम परफेक्ट बना बाटे, जैसे बने के चाहिए। हाँ? अरे बूढ़ा तो हमारे बड़के के जीजी के हाथ लग जावा तो नीक नाई बनी, हाँ? अले देखना, तू खाई लियो, अब चलो सब लोग खाई लियो जाए का, फिर ओका घींच दो, फिर अब और छौंक देत है, ठीक बाटे। हाँ जीजी निकालो, आओ चलो खाई लियो जाई।